आ तुहाँ खातिर बनाए हने अंडा रोटी। कहाँ बाटियो? खाबू कि नाहीं? काहे इतना मेहनत करत बाटियो सासू अम्मा? हमरे बा बनौते नाहीं? ए सासू अम्मा, तुहें तो मालूम बाटे कि तनी भर देर कइ देती हैं ललकी दखिनहिया। देर नाहीं कइ दिया थी मनहरिये। अब मनहरिया रोज सुबेरे के जात बाटी आम बीने। कहत बाटी बूढ़ा अमवा बहुत गिरत बाटे पेड़वन में, कि कहें जा बीनी लावा। हाँ, अपन पेड़ है, काहे ना बीनी के लावा, दूसरे के थोड़ी ना हुए। सासू अम्मा जानत ही नाहीं बाटी, सुबेरे सुबेरे नाहीं भेजे के चाही। जानत ही एतना एतना कांड होत है टोला मोहल्ला में और शहर में, दुनिया में, लेकिन तुहू है एक ठो आमे खातिर भेज देती हो। एक आम नाहीं रहत बाटा, एक कठरा ऊ लेके आवत है, एक कठरा ऊ लेके आवत बाटी। जानियो, झउआ झउआ भर के आम लेके आवत है। जहिया नाहीं जाती है इनके लगे ना, वहिया कउनो दूसरी जाए के बीन लेती है। जैसे चटकीली होई गई, ओकर बुढ़िया होई गई, झगरू के माई होई गई, जाए जाए सब बीन ली है। अब क्यों जब बीन ली, लई ली, लई आई घर, तो जब ओसे मांगे, जब ओसे छोरे, नाहीं पैबू ना दोबारा। यही के नाते कहित बाटे, वनहन का बीन लिया दवा मुआ, छोल छोल फैलाए देबा, खटाई होई जाई। हाँ, नहीं तो। हाँ? खाबे का रे पतोहिया? खाबे? अरे खाए के हो त निकाल लियो, खाई ला, तोहर सास बनाई है जानियो। ए नहीं तो बुआ बनाई, तोहर बनाई है, बुआ बनाई होती तो जानतियो। कहती अरे नहीं, जब तक हमार भैवा नहीं, भतीजवा नहीं खाई ली, तब तक तोहरे लोग छुइया ना। ससुइया कही, पहिले तोहरे लोग खाओ। देखा जाई वनी के लोगन के, जे लगा है आई, उ पहिले खाई। बना त बड़ा नीक है सासू अम्मा। आज मैं भा मुहानी ससुरे में गरहा काहे होते है हमार सासू अम्मा? एतना काहे प्यारी देखावती बाटियो? आई सासू अम्मा, एतना प्यार तू काहे देखावती बाटियो? कउनो कांड वांड त नाहीं कइ दिया यू? ए माई, तोहरे लोगन के हम प्यार देखाइत बाटे, एकर ई मतलब नाहीं है कि दूसर की ससुइयन घतन हम होई गए हन। कुछ मांगे के रही, कुछ लिए के रही, या और कुछ करे के रही, फुसलावे बाका के रही, तो तोहरे लोगन के हम प्यार देखाइबे। हाँ, नहीं तब बोवा के झारन बनाए हैं तोहरे लोगन के। बोवा कहती बाटी पतोहियन का दूरे रखब, पहिले बेटउन के लावे आगे। हम कहे नहीं, हमार पतोहिया आगे रही हैं। हमारी मन, चाहे हम बेटउआ के आगे रखी, चाहे पतोहिया के आगे, लेकिन घर में जे ज्यादा कमवा करत हम ओका आगे रखब, देखिया ही नहीं करबे। हाँ, नहीं तब जौन तोर बोवा नहीं बहिनी, ओकरे बाती में आयो ना। जवाने बाटी उ जवाने, लेकिन असली में जवानी है नहीं, डाई के रहती बरवा में। एतना डाई लगाए रहती बारे में कि कबो बारे करे नी, उज्जरी नाई हुआ देती, भवहिया हुआ देखबू ना, तब उज्जरी भा बाटा उज्जरी। का बात करत बाटी हमार सासू अम्मा? हमहू के लागत ही रहा, लागत ही रहा कहिए से कि बरवा एतना करिया काहे बाटे बुआ काहे। अरे बुआ, ज्यादा ज्यादा तो उससे 4 साल, 5 साल छोट होई है, वतना छोटी नाई। नहीं, नहीं, हमसे 10 साल से ज्यादा ही छोटी बाटी। हमें मालूम है, जब हमार गौना भय रहा ना, तो पिल्ला भरे के रही, पिल्ला भरे का है। अरे जानत ही नाई बाटी, छिछिया लिए दर के राती रही हगमूती का। आज घरी ना बड़े बातें आवती बाटे, ना देखे हुआ तनु हालत में, तो कहती, "अरे भौजी तो यस हमें कहती, वस हमें कहती।" लेकिन इतना इतना देखे के बाद भतारी कटवाई के सुनावती बाटी हमें, हम ही की हन दी हन कुली। हाँ, बियाहवा हम ही की हन, आ ऊपर से आई का हम ही सुनावती बाटी, जैसे लागत है हमन के बियाह ना, वो हमार बियाह की आई, हमारे माई भाई हम पैदा की आई ना, वही ना रखे रही पखिया में, रुआब देखावती हैं। सासू अम्मा तो एतना काहे हमन के देखे अघाती बाटी बुआ? हमन तो उनका बहुत सेवा करत रहन, जब आवत रही नीक नीक बनाई के सोहिना, लोला, फारा, कुल खवावत रहन, दाल वाली पूड़ी, आलू वाली पूड़ी, एतना मेर मेर के बना खवावत रहन, लेकिन तारीफ ही करे के बजाय बुराई और करत ही, जैसे लागत हमन के बस उठे ना या कौनो चीज का, हमरे कुछ बनाई नहीं पाई थे। सासू अम्मा, मनइवा एतना जल्दी रंग बदलत है, हमें तो लागत रहा खाली गिरगिटिये रंग बदलत है। ए हमार पतोह रानी, मनइन का रंग बदलब अबहिन देखे कहाँ तू बाटियो? एतना मानिया त खाख देखियो तू। अरे, जब से हमारे बियाह भा बाटे हैं, घर के मनवा एतना रंग बदलत है, एतना रंग बदलत है। हमार ससुइया, हमार ससुरवा, हमारी नंदिया, नंदोयवा, कुली का कुली रंग बदलू है, कुली का कुली। त सासू अम्मा तोहारी का, तू बाटियो रंग बदलू? उ का है ना पतोह रानी, अरे जब घर भरे ऐसे रहत है ना, त संगत के असर होई जाती बाटे। ढेरी नाई है, लेकिन कबा कबा हमहू के लागत बाटे कि हमहू रंग बदले में आ गए हैं, यानी, लेकिन कबा कबा पतोह, बारी बारी नाई, हमेशा नाई। जा, जा, देखा ललकी दखिनहिया सूत के उठिन कि नाई। जा कह दे के बेरी कि उठी जा, बूढ़ा खीर बनाई है, सुबेरे सुबेरे चाह ना पियो, खीर खाओ, रोटी खाओ, भतवा यही पकते बाटे, अब भतवा होई जाई हो, खाई ली हो। हाँ, गर्मी के मारे लात, गर्मी तो वैसा 4 महीना तो रहबा ही करी, जब तक बरसात ही नहीं आवती है, तब तक तोहरे लोग बियना सियना से लाइट रहे त कूलर पंखा से काम चलावा। बात तो तोहरा ठीक है हमारी सासू अम्मा, जब तक बरसात ही नहीं हुई ना, जब तक बरसी नहीं कर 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 कर, तब तक ई गर्मी नहीं जाए वाला बाटे। तब सासू अम्मा, जैसे जिंदगी चलत बाटे वैसे जियब, बस पानी ढेर पी। बहिनी, ना पड़ी गई हमारी भौजाई, नाई ती अइसन हालत कइ देते नी, अइसन हालत कइ देते हैं कि बदरा नहु कबो हमसे बाजती नाई। बहुत बाजती बाटी हमसे, उन्हें लागत राम घुघुटवे ना कर पाइबे। देखा, हमहू बूढ़ पुरनिया होई का, हमहू जब घुघुटी काढ़े हैं, त इनका जवन पतोहियन का घुमावती हैं, नुमाइश करावती हैं, इनका पतोहिया ना घुघुटी कइ सकती हैं, नाई कइ सकती हैं। अरे, हमारी भयवा कानी का है, अउता है रतिया में जैसा ही सुबेर हुअती है, चहिया पानी ना पियत चल दियत बाटे। कहाँ जाती है, कहाँ नाई, कुछ नाई पता। इतना दिन होई गया है, खाली एक दिन आई कि हमरे संगरी बैठ के आधा घंटा बहिनी बात किहे रहा। अभी तो मुँह ही ना देखावती, दुलहिन भा बाटा गौनिया के। और यही के नाते एकर मेहरारू और एकर पतोह हम्मे देखे अघाती बाटी। हम्मे तो अपने घरा कहीं ना नौकरी समझाई नौकरी, पर पर हम बोली थी बाटा, इन्हन का खाली बुरा लागत है, हमार बतिया समझती नाई। पतोह, पतोह के जैसा नाई रही है बहिनी, यानी कह लोग निकई ना, रानी महारानी बने के बाटे, रानी महारानी। कहती नाई है, पिछवाड़ा खाई के लनी दुआरे हुए की रे तानी। माई दादा केतना भसुअटी नाई है कि बिटिया निकाय रानी महारानी बनाई दिए। आ सोचती है ससुरारी में आई का सास ससुरी रानी महारानी बनाई का राख है। अरे रखबा करिए हमारे भौजी, हम रहा ही ना दिया भाई। पूछा हुआ तो हमारा ये घर दुआर हुआ, बुआ हुआ, ई बुआ, ऐसा नाई हमार भौजैया हमें नगिनिया कहती है। ई किया हुआ दादा, ललकनी आज त ई कवौरियन जवौरियन जे साड़ी पहिने बाटे। या ललकनी, एतना घूघूट काढ़ी का काहे रात बाटे रे? हाँ? घूघूट उघूट ना काढ़ी, घूघूट जा काढ़बे ना, त जानत ही नाई बाटे। बुआ आज का घूघूट काढ़े, कहीं बिहानी का कहीं घर से बहरवा ना निकराऊ, नानी रही पइबू घर में, इतना गर्मी है। अब की जा घूघूट काढ़े कहीं है ना बुआ, त कह दिए, त कह दिए कि एतना तोहरा मन कहते हैं घर में घूघूट काढ़े का, त खुद आई तू काढ़ हऊ। हमें नहीं गरज पड़ा बाटे घूघूट काढ़े का। बियाह आज नहीं हमारे घर आए, आज हम नहीं गौने आहन, आज दुलहिन नहीं हुई यहाँ घर का। पुरान धुरान हो गया ना हमरे घूघूट काढ़ी। तब कब यह चेहरा कहती बाटे कि बुआ का मारा कुल मिर्च घोरी का आ खवाई पियाई दी, ताकि पिछवाड़ा भफाई, मुँह भफाई। बुआ? हाय, हाय, हाय। बोलत त कैसी रही हो दादा? घूघूट करे के मनी कहे त बुआ खुदाई कराई। हाँ? बुआ त ऐरू गैरू नथु खैरू हुआई। देखा बुआ, गलती होई गा, हमें नाई मालूम रहा कि बुआ तुम हुआ। हमें लगा कि रहा ललकनी हुआ, तना गर्मी में बुआ, आए राम। तू काहे घूघूट करे हो बुआ? तोरा गर्मी नाई लागत ही दादा? हाँ? गर्मी के नाता तुम्हें देख के हमार सास फूलत है दादा, ई हमरे बीपी लो आई जाई, अब देखा चक्कर आई, अब गिरी जा, माथा वाथा चकराई लागी, ही लागत कैसे रे दादा ई? अरे हमार दादा, अरे दादा ई, हमार तो सास फूलत है दादा। गलती नाई होई गा बहिनी, तोहारी जवन सास बाटी, बहुत खतरनाक है, हम नाई जानी थी। हमरे खिलाफ तो चढ़ाया बजाया होई है तू है, तबई तो तू आई कहे हम मैं ऐसन ऐसन बात बोलती बाटी। चला, फिर अब कउनो बात नाई, तुहैं हम माफ करबै, लेकिन एक शर्त पे, एक शर्त पे कि तुहूँ घूघूट काढ़बू। देखा बुआ, तोहार हिम्मत होए पाई ही गर्मी में घूघूट काढ़े का। बुआ अगर ठंडी रही ना, तो हम साल लइके लपेट लियब लपेटी, लेकिन अबहीं यहाँ गर्मी, चक्कर ही आवत है दादा, गर्मी मना कहते बर्फ चबाई ली, आ तुहैं है कि घूघूट का परा बाटे। हाँ, नहीं तो। अब हटा रही मैं कि बुआ तुहैं देख के हमार सास फूलत है, पता नहीं तू कैसे हुई गर्मिया में। जाई हम ललकी दखिनहिया के देखी ओनरे काव करत ही दादा। अरे ललकी दखिनही। ए ललकी, ललकी रे, ए ललकी दखिनही। अरे दादा, अगर बुआ का देख लिया बे ना, तो तुम्हारी सास अटक जाई। बुआ दुलहिन बनी है, दुलहिन हुआ गहुनिया काई, ओरियन जो, ओरियन जो साड़ी पहिने ही। नगिनिया भतारी काटो, गरमी है तब आपन हया भुलाई जाई हैं। संस्कार यह दियहिन माई दादा। अरे तोहरे पचा निकाई ना, कहिया हम काट दिया बताई का भौजैया के नाते हमरे बच जाती बाटे हो। जइया भौजैया नाई रही घरा, वैया तोहरे लोगन ही का हम ऐसन मारब, ऐसन मारब कि नानी माई याद आई हैं। देखी गंगाराम का बिटिया का करती हैं बहिनी, या नहीं हमरे राही में बाधा बनी या नहीं। सुधारे आ रहे हैं इनके पतोह का, लेकिन हम्मे लागत है सबसे पहिले अन्ना सुधारे के परी। जैसे हमें नई साड़ी लुगा पहिने आए नी, घुघुट काढ़े न, वैसा अपने भौजाई का हालत करे के परी। रखे न ठुली लहू ली लहू साड़ी रखे आए नी। अब्बा कही के बाटा भौजी पहिन लिया, नाई पहिनबू ना, त फिर देखा भैया से कही का तुम्हें पिटवाई दिया पाए। कहाँ गए रहे? इतना टाइम ते लगाई दिए आवते आवते। आ? कहाँ गए रहे? ललकी दखिनहिया कहाँ है? सासू अम्मा दखिनहिया आवती बाटी, उ कुल छोड़ाओ। अरे हमार सासू अम्मा, हम तुम्हें बताई का हालत है। बुआ एतना गरमी है, हम घूघूट काढ़ी का साड़ी पहिने है हमारी सासू अम्मा, साड़ी। अरे दादा, हमार सास फूलत रहा, पता नाहीं वह कैसे रहत है दादा ई। अउर तय, अउर तू कहत रही साड़ी पहिना, ते गलत सुने होबे। शायद गलत सुनन सासू अम्मा, लेकिन कहत रही जाई का तू साड़ी पहिना मटकना, वैसे ऐसे हमें कहत रही सासू अम्मा। अरे हम साड़ी ना पहिने हन त का पहिने हन? जींस टॉप पहिने हन सासू अम्मा, जींस टॉप या घघरा वगैरह पहिने हन। हाँ? वाह हमारी महतारी, तू बनावती बाटी अम्मा खिरिया, ई त देखे में बड़ा स्वादिष्ट लागती बाटे सासू अम्मा। का बात है, एतना हैरान काहे ही हमार पतोहिया? ए दखिनाही, ए दखिनाही पतवारानी, ए का भय दादा? कुछ नाहीं बा बाबूजी, कुछ नाहीं बा। जानत है, एतना दिन बाद हमार फेवरेट खीर देख के हमारी आँख भरी आए, हमार दिल रोवे लाग, लेकिन खुशी का आंसू है बाबूजी, खुशी का आंसू। अब बनाए चाहे हमारे अम्मा दिया, चाहे सासू अम्मा दिया, मिलत है हम्मे खाए के, हम्मे हमरे महतारी के याद आई गा। ढेरी महतारी की याद ही ना करब, जानी? बनायन हम तोहरे लिए खिरिया, याद तू करत ही महतारी के, तारीफ ही करे के चाही हमारी। फिर खाए के मन कही, फिर बनाई दिया भाई। लेकिन एक बात बताई, ललकनी कहाँ रही गई? कहाँ है? हैं? वहू के आवे के चाही, खाए पी ले के चाही, नाश्ता पानी करे के चाही। तोहरे लोग पछिलारे पछिलारे चल जाती बाटी वहाँ भी ना। अब पता नाई काहे, आउता तोहरे लोग सूत जाती हो और सबेरे जल्दी उठती हो नाई। एक नाते कहन ला हम बनाई दी, नाई तो हऊ जन हमार नंदिया एक ठो है, वो जब देख ली ना, तो एतना बलबा करी, एतना बलबा करी कि का बताई। अच्छा, तो मतलब कि भौजी तू ही अपने पतोहियन के सामने हमार बेइज्जती करती हम नाई? ये कौन मेहरारू है रे पतोहिया? मेहरारू नाई होई, तोहार बहिन होई, बहिन। जानो कि नाई? ए भौजी, पतोहिया खातिर त खीर बनायू, एक पतोहिया खातिर त अंडा बनाई दियो, अंडा जूस वाला। हम्मा खातिर तू का बनायू? देखा, मछरी दुई ठो खरीद के लाए हैं। आज तू हम्मा खातिर मछरी बनाईबू। अरे हमार दादा, यही गर्मी में तू मछरी खाबू? काहे? हमार जवन मन कही तवन हम खाबै, जवन हमार जियरा कही तवन हम खाबै। तोहरी का जाती है? तुम्हारे भर बनावे से मतलब बाटे? नौकर जैसे पतोहियन का बनी है ना, उन्हन का बनाई के देती, वैसे हमहू बनाई के दियो। हाँ, नहीं तो बोला, बनैबू कि नहीं? बनावे त बनाई देब, लेकिन मछरी बनावे के सहूर हमरे नाई है, चाहे अपने भाई से पूछ लियो। जानी, हम मछरी आज तक नहीं बनाए, जब से हमार पतोह आई हैं। अब भुलाए उलाए गए, हमरे बस ओठे नहीं रही का बाटे। आई का तू चादर ओढ़ के घूमती बाटी हो, हैं? मने हमरे पतोहियन का कष्ट दिया खातिर तू पहिले कष्टवा सहे खातिर तैयारी बाटी हो नहीं, लेकिन तू कुछ कह लिया, हमार पतोहिया तोहरे रास्ता पर नाई चली है। ये भैया, भैया, ये दिना देखावे खातिर भैया, ये दिना देखावे खातिर तू हमें यहाँ बुलाया आया। देखत हो, तोहार पतोह ना हमारी इज्जत करे, आ तोहार मेहरारू तो इज्जत करे ना देती तोरे पतोह के। इज्जत करे, लेकिन ई गंगा रमा के बिटिया इज्जत करे ना देती, रूपमतिया, फूपमतिया। मरियो नाई जाती दादा। पहली नंबर बहिनी, हम तुहें बोलाए नाई हन। आ दूसरी बात कि हमारी मेहररुआ नाई मरी। काहे हमारी मेहररुआ मरे? अबहिन हमारी मेहररुआ 100 साल जी, 100 साल। अगर हमारी मेहरारू मर जाई ना, तो घर हमारी बिखर जाई। आ तोहरे लोग तो बिखारे खातिर अउते ही हमारी घर। अरे हमार दादा, मतलब कि गंगाराम का बिटिया जवानी है, तो वो अपने बस में क्या आई नहीं भैया? वाह बुआ वाह, का नौटंकी करती बाटे हो। ए बुआ, तभी नवा का कह रही याद है? का कहे रही हो? कहती रही हो जाई के पतोहिया घुघुटी काढ़ ले, नहीं तो काम छोड़ा बिना। देखा भैया, झूठे झूठे तोहर पतोहिया हमें लगावत फंसावत है। घुघुट काढ़े के अगर हम कहबो कियन त कौनो बुरा काम करे के थोड़ी ना कहन कि नहीं भैया? या बहिनी, रुआवा ना, रुआवत यह तो हमें बुरा लागत है, लेकिन बहिनी, ऐसे ज्यादा बुरा यह बतिया पर लागत बाटे। तू खाली आई का यह नौटंकी करत बाटे, खाओ पियो रहो आराम से मौज मस्ती करो, ओके बाद घरे चली जाओ। लेकिन नाही, जब तक तोहरे लोग बवाल या बलबा ना घर में करबू, तब ले तोहरे लोगन का चैन नहीं मिली। यही के नाते घरा जल्दी आई थी नाही है। कौनो बात नहीं है हमारे बाबूजी, कौनो बात नहीं। खाई लो तनी भर खिरिया, रोटिया, तरकारिया, फिर जायो कामिया। ठीक है बाबूजी? हाँ, खाई लो या मुनीराम, खाई लो, पतोहिया त कहत है खाई लिया। तोहरी मेहरी बैठा मुँह बाया है कानी कहे, लेकिन याद रख्या मुनीराम हमारे भैया, अगर ये हमरे सिवा तुहैं केउ प्यार से पूछे होई खाना पानी, त तू हमें भुलाई जाए, भुला। ऐसनी बात होती ना, त आज ही नाई, जहिया बियाहवा गेरिन तब्बे तुहैं भुलाई जाती। काहे कि हम ही रहन प्यार से पूछे जाचे वाली, जब से हमार पतोहिए आई हैं, तब से हमें हमरे बुढ़वा के पाले की बैठा आई हैं। हाँ, नहीं तब। जैसे लागत बाटे या नहीं कह रहा है दिया जरी। या जुनिया हमन का जाए क चाही जीजी, अबहीं 3 बजत बाटे। ए जीजी, कहते रहे न घंटा और सुत जाती तो नीक रहत, लेकिन तू है कि हड़बड़ी में भागत जाती हो। ए जुनिया जाते बाटे, अब कौनो बात बात होइ जाए, तब का होई? दुई जनी हमरे काव काव करबै, हैं? अब चोर चोहारी मिल जा राही में, तो हमरे का करबै? यहाँ पेट पिरात है, तुहूँ हयो। नींद अउता नाहीं रहा। अब एक बेरी जो नींद आई जात, सूती जाती ना, तब एकदम से बेर होई जाती। जब चिड़िया बोलती चूं, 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 तब उठती हो। अब जब लइका जाई था, तुम्हें एहसान माने चाहिए, हमार जीजी जागी और हमें जगाई दी। तब तू हयो कि 1 घंटा और सूते के बात करती। तुहे का मालूम, जब हम नैहरे में रहन ना, त हमरे महुआ बीने जाती रहन। अब महुआ बीने हमरे 1 बजे पहुँच जाती रहन, 1 बजे। हाँ, नहीं तब क्या तब वहीं खाई पी का वहीं बिस्तरा लगा कोई सुतता ही रही नहीं। चुअती रहा बाहर महुआ, बाहर बीनती रही नहीं, बीनत। चला, चला, अब जाना कि नाई बाटी, इतनी दूर निकल आई हुआ, तो लौट के घरे नाई जाए के बात आई। हाँ, नहीं। हाँ, उ तो मालूम है जीजी, इतने दूरे लई आई है जब, तब लौट के घरे जाई देबू, नाई जाई देबू। जीजी, हाँ, लेकिन एक बात है, मैं तुमसे कहे के रहत ना, रात रात बड़के जीजी के लई लिया जावा जाता, तीन जनी रहतन तब डर वरी नाई लागत तनिको। वैसे हमें चोर चोहारी का डर है, भूत शैतान का डर वरी नाई है हमरे अंदर, तनिको नहीं डर है। इतना डरात तू काहे बाटी? देखी ना, हम हैं नहीं, हम संभाल लेबै। अरे, चोर चोहारी का भूत शैतान चुड़ैल जाई आई जाई ना, त कहा ललका जीजी देख ली हैं। ए नहीं तो, इतना डर अच्छी बात ही नहीं है। आ जा इतने डराबू ना, त ये डरवाई हम मानाई। अबरी कुल भूत वूत होती नहीं है, हमरे आगे त आज तक कौनो भूत नहीं आए। काहे नहीं है? अगर ये असली में भूत होत बाटे, त हमरो लगे आवे के चाही ना, हम त इंसाने होई, हम शैतान त होई नहीं, हमार त नहीं गा है कि हमें देख के भूतवा डरात है, भागत है। अरे हमरो आगे आवे के चाही भूतवा कहीं ना। ये दादा, जीजी तू तो कमाल ही का है। अब इतनी बहादुर है तो हमें तोहरे संगरी जाए में कौनो डर ही नहीं है। चलो, हाँ, हुज्जत करस बढ़िया बाटे, हाली हाली चलो, वहाँ पहुँच जावा जाए। अभी नून का आमुन, अब लइका चली आवा जाए खरिया, ठीक है? यार जीजी, एक तुम्हें बात ही हम नहीं बतायन। चटकीला भौजी, या वनिका बूढ़ा के, केहू के मुँह से तो हम एक बात सुने रहन जीजी, तू हम बतायन नहीं। तो बोलते नहीं, का सुने रहे? यह है कि अपने बगीचा में चुड़ैल देखे हैं वनिका लोग एक ठो। लागत है ना, हमन के अमवा बीनत जात सुनत बाटी, यही के नाते वनिका लोग हमन के डरवावे चाहते, ताकि अगाह अपना जाइकर अमवा बीन लिहे। जीजी, हम तो यकीन ही नाई कि हम चुड़ैल शैतान होती बाटे, लेकिन इनके लोगन का चालाकी हम जरूर समझ गयन। कहन क्या जाने, इनके लोग ना आमे के लालच यही सभी कहत हुए। हमारा बगीचा हम ही के डरवावत यहाँ चुड़ैल भूत शैतानी रहती है। आज से पहले तो नाई भेटानी क्यों कि नाई जीजी, हम झूठ बोली ते है। कहाई दियो, वनिका लोगन का बड़ा चुड़ैल शैतान देखाते। अरे तो चुड़ैल शैतान घटन है ना सस पतुआ, हाँ? यही के नाते चुड़ैल शैतान देखाते बाटे। दूसरे खा के मारे में बहुत ही आगे रहती बाटी। कहे ना इनके लोगन से, इनके लोग ऐसे चालाकी दिखाते रहती हैं। हाँ, मने हमारे बगीचा हम ही ना जाई आम बीने, चुड़ैल शैतान के डर से बैठी अपने घरे, नहीं बैठब। काहे बैठी? अब बिहान तो 1 बजे रात के जाबे आम बीने, आज तो 3 बजे जाई के बाटे। कही कही जीजी, हजनिया तनी भरे आम बीने का जावा जाती है, सुबेरे का मस्त टर्र मारी का सूती थे हमारे। काहे? काहे कि निदिया खराब कई के अपन आम बीने जाई थी है, तो काहे ना सुतब सुबेरवा? लेकिन एक ठो जौन बुआ आई है बुआ, वही तो हमन का तंग कई का बहाई दे हमार जीजी, बहाई दे हई। अच्छा, आई दिया सासू अम्मा हई काफी, जाना कि नहीं बाटी, सास केतना बुरी रहे, लेकिन अगर नंद का बात आए, तो सास सीधी बनी जाती है, सीधी। काहे कि सोचत हुई कि आई तो हमरे पतोहिया पे आपन हक जतावत है हमार नंदिया, वरना छोड़ी है नहीं, तू टेंशन ना लियो, खाली हमरे आपन ही काम करा जाए, सासू अम्मा अब बुआ आपन ही काम करिया, कराई दियो। ड्रामा बाज तब बुआ हइया है। ए हमार जीजी, तू आज के बात सुने बाय ना कि हो जैसा है। ए जीजी, बूढ़ा तनिक भर का हमन खातिर खीर बनाई दिए रही, बुआ मछरी लेकर चली आई, कहती बाटे अब मछरिया बनावा, अपने पतोहियन खातिर खीर बना बना खवावती हो, त हमहू खातिर मछरी बनावा। सासू अम्मा साफ मना कर दी, कहीं नहीं, इतने तोरे बस हुए, त बनाई लिया, हम काहे बनाई? हैं, नहीं तो। नीक त किया बाटी, अगर हम होते ना त हमहू इहा करतेन। ऐसा थोड़ी ना, नंदी नंदा के इतना मुड़े चढ़ाई लिया कि आय आय, शादी बियाह हुए के बाद लड़का पड़का पैदा करे के बाद लड़का के बियाह करे का चाही, त आई के भौजाई का सिर खाए, भाई का सिर खाए, आ पाला से भौजाई भाई का पतोह बेटवा के पीछे पड़ी रहे। जब तक शादी बियाह नहीं भय बाटे तब तक चलो ठीक है, तहार घर दुआर में रहो, आपन करो खाओ, लेकिन जब शादी बियाह हो जात है तो आपन घर संभाले के चाही कि दूसरे घरे आई कर रोड़ा डाले के चाही। ए जीजी, जाई दे, ऐसन मनन का बात करबू, खाली खाली रात खराब होई, हमनी का दिमाग खराब होई। जीजी, सोझे चलबू कि ऐसे चलबू? हाँ? ऐसे नाहीं जाब, ऐसे सोझे चलो। और जानत नाहीं बाटू, ऐसे जाबू तो घूमत घूमत जाए के पड़ी। आ ऐसे आई थी ना, मेहररुआ जल्दी उठ जाती है लालच के मारे, आम आम बीने के मारे, तो जाग गए होइहैं, तब कौनो ना कौनो पिछुआई लीहैं। ऐसे बढ़िया ऐसे चलो, हाली हाली पहुँच जावा जाई। हाँ, 100 टिकट है, 100 टिकट। अरे रुका, एतना कसका कसका भगबू त कैसा काम चली? अब तू ही ना तेज चल पावत हो अम्मा, हमारे कौन गलती है? चली जल्दी से चली, भाग दखिनहिया भाग, तोरे पिछवा भूतवा बाटे, भाग। देखा जीजी, बिल्कुल ठीक नाहीं करती हो, लब्बे से भाग गई बगवा गवा, अम्मा डरवा भागत या भूतवा है। अब भूतवा, कौन भूतवा आई, कौन चुड़ैली आई, इनका डराई के बाटे का जीजी? बड़ा नछेरे नछेरे अमवा बाटे, तबे त कुल आवत है छुपे छुपे चोरावे खाती। हाँ, दिना भर कहा त लड़के परिके आए के नजर रखत हैं, बुढ़ो का बोई आई के देखत है हमार, नाहीं त पूरा खाई जाए गाँव के मनई, बड़े लालची हैं ये। हमार सासू अम्मा जौन अमवा जात है, थोड़े बहुत छोलत हैं, फैलावत हैं खटाई बनाई का, बाकी बहिनी और कुल दे दे देती हैं, बांट देती हैं, 2 किलो उनके के, 2 किलो उनके के, तबो पेट नहीं मनई इनके भरत है। लालच इतनी बुरी बला है, नहीं समझते। जीजी, तू तो धोखेबाज निकरियो। जा जीजी, जा, इतना तू दौड़ाई, हम्मा इतना दौड़ाई ना कि का बताई, ऐसा लागत है जैसे हमारे पीछे कुकुर परा बाटा, हम ओकसे डराई के भागी थे अपन जाने बचाई खाए। जीजी हो, ए जीजी, बोलत काहे नहीं हो कुछ? हाँ? आ का बोली, का ना बोली? तू कहा तू जीजी पछलारवा जगाए लाई, तू यह बतावा, हमरे रोज 4 बजे, 4:30 बजे आई तो यहाँ से जात जात सुबेर हो जात है एकदम, तो सुतबू तो नीक लागी। अब रतिया में आई, एक आध घंटा बीन बानी लिया, ओके बाद चलो घरे चलो, मस्त का सर मारी का सूता जावा जाए, ठीक है? बात तो तोहरो 100 टका सही बाटे। कइले हमार बच्चा, हमार बतिया तो सही रहत, बस समझे का कमी है तोहरे अंदरवा। कइले बहिनी हाली हाली कइले हम बीन लिया मामा, चाय का सूता जाई मस्ती कर। सुबेरे कितना बढ़िया बढ़िया खाए के मिलत बाटे और का चाही? बतिया तोहरा ठीक है हमार जीजी, कलिया मिला रहा खीर खाई का, आज के जाने हमार सासू अम्मा पूड़ी उड़ी बनावा मस्ती का खाए खाती। लेकिन जीजी सही बताई तो आज यहाँ में ज्यादा गिरा उरा है नहीं, यक्का झउआ भरी जाए तब नीक है सही से। देखती है कौनी ओर से नहीं देखाती है कि आम गिरा है। चला जवन थोड़ बहुत मिल जाए तब नहीं सही, ठीक बात है। कम से कम आवत ही है रोज देखत ही बगीचा, कम से कम सुरक्षित तो बाटे नहीं। सुबेरे सुबेरे पता नहीं केकर नजर गड़ा है, अब आई तो तू ताड़िया ना नीचे नीचे आम है। ये जीजी चोरी करे वाले ना रतिया चोरी कर सकती हैं, रतिया कहे जे हमरे यहाँ क्या नहीं रहती बाटे, 1 बजे, 2 बजे, 12 बजे। सब भगवान का शुक्र बाटे, हर सलिए अमवा हुअत बाटे, लेकिन अब की कुछ ज्यादा ही नीक नीक भा नहीं जीजी। लागत है अब की पकनारी बहुत खाई के मिली। का पकनारी खाए के मिली? कच्चा अमवा गिर जाती बाटे, पकनारी का मिली खाई के? या जीजी, हमी कही के बाटे, जवन बचा कुचा रही, तवन त मिली खाई का। देखा थी कितना ऊपर ऊपर अमवा लागे, कितना नीचवा नीचवा लागे बाटे, देखा थी हो। वाह देखा कितना ऊपर ऊपर आम लाग है, वाह देखा। कुछ गलत दिखाई दिए थे हमें लागत है। हैं? भांग वांग पी के आहन, नशा वशा कइके आहन का सुबेरवे सुबेरवे ताता? हमार जीजी, जीजी हाँ, तुहे मालूम बाटे, हमें भरम होए लाग है शायद, बहुत भरम होत है हमार जीजी। करम नीक करम कबो नहीं होई भरम, हाँ नहीं तो। चला चुपाई मारी के अपन तूरे आम तूरे बीनम कुल लइका चला घरे, हाँ नहीं तो। अगर न गिरा होए अमवा ढेरी ना, तो काम करे जा निचवा निचवा वाला तूरी लियो, कम से कम तो आज तूरी तो नहीं। आ लइका चला घरे, बूढ़ा खटइये बनावत है, खटइया बाद का हमन के कामे आई। अब आम है अपने तो काहे ना खर खटाई बना के रख लिया। तू बूढ़ा के बात करत हो, खटाई बनावत ही, तुहे का लागत है खटाई तो हम तुहे खरती बनावत ही, अपने बिटिया खरती बनावत ही, अपने भौजी खरती बनावत ही, अपने बहिन खरती बनावत ही, नंदी उनका दई दी है थोड़ थाड़ सुनाई उनाई काए। तुहे का लागत है कुल अपने खा खरती बनावत ही? अरे चाहे जेका खरती बनावत ही, कम से कम ई बहाने खात तही नोन हम लोग। बीनी लिया, बीनी जाई का। हाँ जीजी, सही कहत बाटू, ई बहाने वनहु लोगन के ढकोले के मिलत बाटे। भले ना कुछ करना ना धरना, खाली मूड़ पटक के मरना रहे। ए जीजी, ऐसन मनइन के लिए ना, ऐसन मनइन के लिए ही मनई कहीं ना काम चुअरी, ना काम के ना काज का दुश्मन अनाज। ए जीजी, जीजी, आज लागत है हमार निदिया पूरा नाई भा बाटे। हमें लागत है कबो कबो ना कि हमें भरम हुआत बाटे। यही के नाते कही थे जवन मिले उले बीन बाने लिया चलो घरे। कौनो जरूरी नाई बाटे कि रोज ले ले जाके भरी के आ जाओ लेके चलो भरी। देखा थे केतना नीक नीक अमवा बाटे, देखा थे रे दखिनाही, इतना बढ़िया बढ़िया आम है ना, या जेरा कहत बाटे कि अमवा इहाँ लइली, आ यहीं बैठ के नोनी लगा के अच्छा खूब खाई। लेकिन का करी, दाँत गोठ होइ जात है, खाए के नाई जेरा कहत है के नाते। हमार दतवा तो है कमजोरी दही जरा के पूत। जा हमार जीजी अपने लालच के मारा अपने दतवा गरियावत है, ई ना भुलायो। बुढ़ापा तक वह दतवा ही साथ दी। कुछ कुछ अन्ना खाती बाटी ना, अभी दतवा के वजह से। जब बुढ़ापा में दतवा झरी जाई, तब याद किहा कि काश हमार दतवा होता त कितना नीक होता। हाँ, हाँ, ठीक बाटे। हम देखते तीन तीन आम रख दिहन टोकरिया में। आ तू का करियो? एक टोकरिया में आम नहीं रखियो है। तू ही का लागत बाटे? हाँ? जात जात घर तोहर टोकरिया अपने आप भरी जाई? नहीं भरी ना। ए हमार जीजी, जैसे आपन भरी वैसे हमरो भर दियो। आपन भर लिया ली, ओके बाद हमरो हाथ बटाई दियो, ठीक है? नहीं, नहीं, तू बस फायदा उठावे जानत हो जीजी लोगनी का फायदा। छोटी हम, यही की नाते तू बहुत खोटी हम। ठीक बाटे, अब जा बीनम तो। जवन होय पाई तवन होय पाई, नहीं तो हमहू बिनवाई देब, हमहू तुरवाई देब। ठीक है, जाओ, जाओ, बीना, बीना। बीना दो चार आम तो बीना। ओके हमार जीजी। है ना कुछ करे ना धरे का, खाली यहाँ जीजी, जीजी कहि का फुसलाई बहकाई लेती है, इनका काम होई जात बाटे। छोटी है, यही के नाते तुम्हें हमरे बर्दाश्त करित बाटे। अगर बड़ी होती ना, तब बर्दाश्त करतन जैसे बड़की जीजी करित बाटे। बीच में हम ही फंसन, हम तो ना छोटे हन ना बड़ी हन। हाँ, नहीं तो दादा। ए दखिनाही, दखिनाही रे, तोका अइसन नाहीं लागत कि हमरे बहुत जल्दी वापिस आई गए? हाय दखिनाही, बहुत जल्दी आई गए ना, रतिया है अब। यही के नाते जीजी हम तो कहे रहन 4 बजे जावा जाए, लेकिन नहीं, तो 3 बजे जाए के रहा। अरे कितना दूर है अपन बगीचवा, ज्यादा ज्यादा अपने घर से लइके अउ अपन बगीचवा ज्यादा ज्यादा वही 100 मीटर, वही हमार जीजी 100 मीटर। अरे नाही, नाही, और बाटे, दूर बाटे, दूर। उतना दूरी नाही है, लेकिन है दूरी। लेकिन हाँ, देखत है कुकरौ नाही भोंकत हिन। पता नाही कहाँ कुछ सूतत हिन। आ चला, सूता दे बेचारन के, उन्हन का तो नींद नींद होती है। चला जीजी, हमरा सूता जावा जाए, मस्त का टर्रा मारी का। ना केहू से लिया ना, ना केहू से दिया ना। बात तो तोहरा सही बाटे। सुबेरे के जाई के हमरे आम बीन लाई थे, सुबेरे के नाश्ता बना बनावा मिलत बाटे। जतना हमहू, हमार दखिनाही मौजी काटी थे, उतना काटी, क्यों नाई काटी? काहे कि वैसन सास ना होई केहू का, वैसन जेठानी ना होई केहू का। हे जीजी, एतना ना तारीफी नाई करे के चाही, नाई नजरी लग जाती बाटे। आ एक बेरी जे नजरी लग जाई ना, त रोज पछिलारवे सासू अम्मा 4 बजे जगई। हम भुलाई गई का कि पहिले कैसन करत रही हमन के साथे सुलगवा। आज जब अच्छा दिन आ है त तू भुलाई गई हो। भुलाए के नाई चाही, अपन बुरा वक्त भुलाए के नाई चाही, दूसरे के बुरे वक्त पर हंसे के नाई चाही। काहे कि वक्त बदलत टाइम नाई लागत है। ऊपर वाले के घरे देर है, अंधेर नाई, बिल्कुल नाई। लागत बाटे मुटुल्ला तू बड़ी होई गई हो। अबहिन तक बच्चन घतन बात करत रही, अब ऊपर वाले के घरे देर है, अंधेर नाई, ये के नाई जानत है, तब तो मनई पाप पे पाप करत जात बाटे। तब तो हेन्ने मारिन, वन्ने मारिन, वहाँ गरियाइन हो, वहाँ गरियाइन, यहाँ कांड हुआ था, वहाँ कांड हुआ था। अगर मनईवा यह सोचे कि ऊपर वाला देखत है, हमारे अच्छे कर्म खाली देखी, तो उ मनईवा पाप करे से ना 100 मर्तबा सोची, 100 का 1000 मर्तबा सोची। लेकिन ऊपर वाले से तो डराती नाई है, नाम के लिए है ऊपर वाले घरे देरी अंधेरी नाई। मनईवा ऐसन ऐसन काम कई देते हैं कि जौने से ऊपर वाला तनिको खुशी ना होए, तनिको। हाँ जीजी, आजकल तो वही ऊपर वाले के नाम ले ले गलत काम करत है मनईवा। का कह सकत बाटू, हमारा सोच न मनइन का बदलत है, जाई दे। मनइन का सोच का है, कैसन है, नाई करे के बाटा, हमन से लेना देना तो बिल्कुल नाई है। हमरे बस अच्छा काम करब ताकि भगवान हमन से खुशी रहे। उ जब ऊपर वाला खुश रही हमन से ना, तो हमन के ऊपर कौनो बुरा बलाय नाई आई। हाँ, हाँ, चलो, अब जल्दी जल्दी घरे चलो। बलाय वनही के ऊपर आवत बाटे, जब बलवानी रहत बाटे, तू तब सुपटहियो बलवानी बाटू, एक फूक मार बबा उड़ी जाबू उड़ी। ए जीजी, लेकिन अब की जब सासू अम्मा केहू के आम दिया है ना, तब ना हम टोकब। मने अपने सखी के यहाँ आम नाई पठवाई, इतना दिन होई गा। शुरुआत में टुकुरा रहा तब पठवाई दे रही, तब से नाई पठवाई है। कई का बियानी अमीना के अम्मा के यहाँ ले जाए के दे दी है। देवाई दिहब दादा, लेकिन पहिले निदिया इम्पोर्टेंट है। चलो, सुबेरवा के अखिया जल्दी खुली, अम्मा नाई केहू के दिहे रही तो हमरे कह सकित बाटे, लेकिन अगर सूत जावा जाए, कोनो होशे हवासी नाई रही, तब बूढ़ा केहू के दे दी है, हमरे कुछ कह पइबे? नहीं कह पइबे ना। चलो ठीक बाटे, तोहरा बतिया ठीक है। वैसे चच्ची अउता ही तो सधवा के आवत ही, सुबेरे के आवे के चाही मन है। कौनो बात नहीं, जब गुटुल्ला के यहाँ दिया खतिया मातुर वही है बूढ़ा, तब दई दिहौ दादा, पूरा कइ लिहौ अपने मन का इच्छा। लेकिन अबहिन चलो, लागत है तभी ना होगा, तब फिर से बोले के परी, बोले के परी दादा कि नहीं। का जीजी? भाग, तोरा पिछवा चुड़ैल है, भाग। हाँ, एन्ने लागत बाटे हम डेराबी। ए जीजी, चुड़ैल शैतान कुछ नहीं होती बाटे, हमरे पिछवा चुड़ैल का शैतान या जे पिचास या जे टन है जे, हम नहीं डेराबई। हाँ, नहीं तो हमरे घर में एक से बढ़ि के एक डाइनी है, कम है का कि अब चुड़ैला शैतान हमरे पीछे पड़ी है? देखत है दीदा छौके निया के लोटिया पनिया ना भरि के रखत है। बोतली दइ दिया है, यहाँ ले बुआ, बुआ, ई पानी भरि के पिए। बुआ काहे भरि के पिए? हाँ? इनका सास का उमर का हम हयानी, हम अपने हाथ पानी भरि के पी? इनका तीन तीन जनी हई, कौजागिर करे खतिया हई, पानी नहीं दे सकती हैं बहिनी, पानी। अरे तो जैसे आधी राती के आज पियसिया लाग बाटे, बहुत जोरी रिसी लाग बाटे, बहुत ही जोरी। अगर आज भेटाई गई राहिन केउ ना, त पटक पटक मारब। हाँ, बहुत इनका लोग हमें परेशानी कइके फेंक दिया है। कैसे हमार भयवा झेलत होई दादा, इतनी बदराना मेहरारू है एक तो, ऊपर से इतनी बदराना पतोह बाटी। अरे हमार दैवा रे हमार राम, काव हम बताई। या बहिनी, इतना गुस्सा नाहीं लागत है, गुस्सा यह नाते लाग बाटे, काहे कि जवन है नाहीं, ई ललकनी, ई घुघुट काढ़िस यस, जैसे लागत ही रहा, देखावे खातिर घुघुट काढ़ी, देखावे खातिर। अब दीदा छौका वैसा घूमत बाटी, हाँ, मलगोब्बा मारत ही मलगोब्बा। अरे साड़ी यस पहिनी है, ब्लाउज यस पहिनी है ना, कि पूरा देह देखाए। ऐसा नाहीं संस्कारी पतोह बन जात है, ऐसा जैसे इनके लोग बनत ही हैं। अरे न ठहरी हमार पतोह, न इनके लोगनी के देखता बहिनी हम मारी मारी के ना पसली टेढ़ कइ दिया तानी। का रे ललकनी, या दुनिया का घुघुट काढ़े है? हमें देखावे के नाते नहीं, हमें देखावे खातिर तो घुघुट काढ़े हुआ बे। अरे ते आ तोर ससुइया दोनों नहीं एक बोली बोलत बाटे। देखत है बटलिया खाली बाटे, पानी नाहीं है बटलिया में। और तू तोहरे इलवा की बटली धई का हमरे लगे पानी पी ली है। कैसे पानी पी है? बटलिया चबाई जाई का? अरे बटलिया में पानी रही तब तब पियब राड़ हउलू आगे। ले बाटली ले, ले जाए के भरि के ला पानी। मने दादा, दादा, पानी नहीं तोहरे दियत है। मेहमान से हमान के संगरी तोहरे ऐसन करत है, तो हमरे भयवा के संगरी कैस करत होबो ददई। वो का बेचारे त एक बूंद पानी खातिर तरसाई देत हुआ बाऊ। तोहरे लोगन का ना हम काट डारब काट। हम्मे ना उकसायब ना, जब हमरे गुस्सा लागत है, त केहू के जोड़ी के नाई हलाइन से, सबका हम मारब, एतना मारब, एतना मारब कि नानी माई सब याद आई है, एतना मारब जानी जायब। जब हमरे रिस लागी ना, त तहारी माई या दादा एक बचाए नाई पाई है। का हथवा का देखावत है रे? हथवा का देखावत है? तोरे हथवा देख के ना हमार पियास नाई बुझी। चुपचाप ले बटलिया, आ जाई का पानी भरी के लाओ। नाई नटुल्ला, एतना मारब, एतना मारब कि हमार भयवा, हमार भौजैया तुहे बचावे नाई आई है। जानियो, हमरा घर दुआर हुआ है, तोहरे बापे के नाई हुआ ई घर दुआर, हमरे बापे के हुआ। हाय देखा बहिनी, देखा दादा, ई का इशारा करती बाटी दादा ई? एकर एतना हिम्मत, ई हम्मे आँख देखावती है यार। लेकिन अखिया एकर देखात कहाँ बाटा बहिनी, घुघुटवा मुने है, मुँहे देखाती है, चफना ऐसी स्माइल करती है, स्माइल, मुस्कुराती है। तोहारी मुस्कानी ना हम फाड़ देब कहिया तोहार गलफरवा धई के। हाँ, नहीं तब मोटकी के दम पे फूलती है, वही गंगाराम के बिटिया के दम पे फूलती है। एतना फूलब ना, नहीं तो फिर जान जाए और रोटी घटन फुलाए फुलाए मारब। अरे तो जौनी बदरानऊ जाती बाटिउ ना, हवा सुनात बाटे हमार बतिया, सुबेरे के अपने भयवस कही का, अपने भतीजवस कही का, तुहे अच्छा खप खनुआई का, आ तोहरे नैहरे पार्सल करवाई देबै। हाँ, नहीं तो हम्मे ना देखाई ना पाइयो, भेटाई ना जाए अकेले में, नहीं तुहे एतना मारब, एतना मारब कि तोहारी दम फूली दम। एतना, एतना बोले ना बहिनी, लेकिन ई हवा सुनती बाटी हवा। या घघवा, ए, कहाँ जाती बाटे रे? पनिया तो दई दे हम्मे। आ पियासे मारे जाती बाटी भतारी काटो। हाँ? हलवैया के बिटियऊ, कंगलवू के बिटियऊ, ठगुआ के बिटियऊ। अगर हमरे बताए पे हमार भयवा भौजैया बियाहवा किया होती ना, तो तोहरे माई से चार पाँच गुना दहेज हमार भतीजवा पौतै। आ सुन्नरी मेहरारुआ मिलती, खाली गोरहर गाल लइका, खाली तोहरे ई लोगनी कहीं ना गाला बजावे आवत बाटै गाला। एक बेरी हमरे हाथे जब लगी जाबू त बच नाई पाइबू, याद ही रख्याओ। देखत हिया बहिनी के चली गए। हाँ, हवा सुनाती रहा, हवा का एतना जवन हम कुल बोले हैं यानी। अरे त हाँ, सुबियरी बस हुआई दिया, हुआई दिया सुबियरी। वही जाए एक बेरी सुबियरी अपने भयवा से कहि के तोहरे लोगनी कहीं ना हम बैलुआई देब घरा से। जानियो, दुई कवर बनाई के खरीद नाई ले हमरे घर भरे का। खाना का है, हमहू बनाई लेब, हमार भौजैया बनाई। जाई बहिनी, जाई पनिया भरी लाई, यन्हरे तब नाई सुने वाली हैं। अरे दादा, भगवान हाथ गोड़ सही सलामत दिए हैं, कहो तब भरी का पी सकी ते नाई, लूल लंगड़ होतन तब पियासे मर डरतिन भतरा काटी। ये बटलियम त पानी बाटे। त दहिजरा पुतवा तबिनवा से एतना हल्लुक काहे रहा? हैं? लागत है निदिया में रहन बहिनी, निदिया में रहन। भल्ले पनिया बाटे, त का से पनिया बाटे? या बहिनी लोग, भैया लोग, पनिया त का से पुरानी पानी होई गए, कालक पानी हुए। हाँ, अब रतिया मा हमें ताजा पानी पिए के बाटे, ताजा। एक त अतना गर्मी होती है दादा, बारिश वारिश का नामो निशानी नाई है, बरसत तो है नाई दयू बाबा। अब इहा पानी पिए पुरान धुरान गरम होइगा, हमें ठंड पानी पिए के बाटे, ठंड। करे का चाहत बाटा गिरधारी जी? एके वजह से इतना सासत सहित बाटइ। आज एकर सुखा मोख खतम कइ दीत है ना। आज हिस गटैया रेत दीत बाटइ इनके। वही लागे न रही बास, न बाजी बांसुरी। हाँ, केला खल्लास, तेरही वरही कइका खतम कइ देबइ। वही लागे तमसावा न हुआ ई घर में। फिर हमारी अकलौती मेहरारू तुही रहबू झिनकना तुही। ई जब से आई है हमरे जिंदगी में, पूरा हमरे नामे क हिस्सा लइ लिहे बाटी, हमरे माई दादा के प्यार हमसे छीन लिहे बाटी। जब से आई तब से हमरे जिंदगी में कुछ अच्छा नाई हुअत बाट। लेकिन गिरधारी जी, तू मरबा हो, बाद में पुलिसवन का पता लाग, त तुहे जेल में डरिहैं, संगरी में हमहू के जेल में डरिहैं। ए गिरधारी जी, अबहिन हमन का उमर का बाटा, हमरे जेल में नाई जाए चाहिए। हमरा बेटउआ का होई गिरधारी जी, का होई? कुछ नाई होई तोहरे बेटउआ का, नाई होई हम्मै कुछ, आ नाई तुहै होई, जानियो। देखा झिनकना, हम तुहै यह नाते मोहाइत है, काहे कि तू हमरे लिए बेटवा पैदा किया है। आ ई हमरे लिए एक ठो बिटिया पैदा किया, हम बिटिया चाहता नाई रहेन, हम चाहत रहेन बेटवा होई पैदा हमरे। अरे ओका तनी पढ़ाई लिखाई देब, ओके बाद कमाई खवाई, बड़ा होई का हम्मै। अब बिटिया का का एक बेरी बियाह कइका पठाई देबै, फिर हम्मै जिंदगी भर कमाई खाए के पड़ी। कहती बाटी बिटिया बेटवा में भेदे भाव नाई बाटे, काहे नाई है? बेटवा कमा के खवावत बाटे, अब बिटिया के बियाह करे के बाटे, तब दोनों में बहुत ही अंतर है, बहुत। आज इन्हा हम जान से मार देबा, जान से। न रही बास, न बाजी बांसुरी। हमारी अम्मा जवन पतहिया, पतहिया, पतहिया वाली करत है ना, जब ई नाई रही त झिनकना तोहारे वाली हमारी अम्मा करी है। देखो, चलो ओकर मुँह पकड़ लियो, ताकि आवाज ही ना निकाल पावे। जानियो, न चिल्लाई दी त दखिनहिया बगलिया में है, अगर ई जागी जाई त हमन के सही में जेल में जाई के पड़ी। ऐसे करब ठीक ही नाई है। ए गिरधारी जी, अगर तू मारी के जाबा हो, गलती से भी तो पता पाई गए, तो फिर जानी जाओ, हमन के तो जिंदगी जेल में बितावे के पड़ी, या तो फांसी के सजा हमन का होई। कुछ नाई होई, कुछ ही सबूत हम मिटाई देबे, एक सबूत नाई छोड़बे। तू नाई मलकिनिया बने चाहती हो हमरे जयजतिया कई का? ना अगर बने चाहत हो ना, त अकेले हम कमा कर लेब, लेकिन याद ही रखा, तुहाँ बगियत के हम दूसर मेहरारू लई अइबे, अब बेटउआ हम ही रख लेबे। नहीं, नहीं, हम तो छोड़ कर नहीं जाए चाहिते, नहीं अपने बेटउआ के छोड़ कर जाए चाहिते। ए गिरधारी जी, मार दे, मार दे, अगर यह एक ठो रास्ता है तो यही रास्ता हम चले खातिर तैयार ही हन। बाई चांस जेलिया में जाए के पड़ी, तब हम जेलिया में जाब। कम से कम जयजतिया के हिस्सा के हमरे बेटउआ के नामे तो होई जाई। हमारी एक ठो बेटवा है। ऐसा न कुछ नहीं होई बउरहिया, खाली खाली तू डराती बाटियो और डरुआवती बाटियो। चला गिरधारी जी, चला जल्दी, जवन करे के है तवन कई ढारब दादा। अबहिन देखा चंदा मामा देखाती है, नहीं तो अब्बा जा सूरज भगवान निकल आई है न बहरे, तो हमन का खियाला उल्टा पड़ जाई, उल्टा। अचानक ही हम्मा इतना ठंडी काहे लागत बाटे गिरधारी जी? यहाँ हमारे पलान ये का करित बाटे, बरसात होता नाई है गाँव में। हाँ, तोहरे ठंडी लागत है, ठंडी। इतना जलन होत है कि इधरे पेड़वा के नीचवा आया सुती है। या ना आया सुती होती तो मौका मिलता तो हमारे का तोहे लागत है? मौका मिलता है? नहीं मिलता है ना। लेकिन गिरधारी जी, हम सही कहित बाटे, इतना ठंडी काहे लागत है? वो क्या है ना, तुम लोग अपनी मौत की तलाश में यहाँ तक आए हो। गिरधारी जी, हे गिरधारी जी, ऊपरा ताका गिरधारी जी। का ऊपरा ताकी? ई निचवा सुती बाटी कि ऊपरा हई? आय, या हमारे आ बाटे कि ऊपरा ताके आ बाटे रे? अरे गिरधारी जी, तू वहाँ से कवचिया नहीं आ बाटे का? नहीं आ बाटे? ए गिरधारी जी, हवा देखा चुड़ैल है गिरधारी जी, चुड़ैल। ताका तो एक बेरी ऊपरा नस मिटू नहीं त ताका तो। मरे आ बाटा हुआ का, लेकिन मरी जाबा हमारी है। अरे ताका तो। अरे दादा, ई का होई का दादा, का होई का? एन्हरा चुड़ैलियो जी आई हैं। अरे दादा, एन्हन के गलवा का काम रहा बजावती रही दादा, कि चुड़ैलियो लई आई हैं घर? हाँ? हे, क्या हुआ तू? केकर मेहरारू हुआ, लाल लाल साड़ी पहिन कर नाचत हुई यहाँ से वहाँ तक? हमरे घरे का करे के आई है? तोहरे घर? तुहई का लागत है, ई तोहारी घरा हुए, तोहारी घरा? नहीं, तोहरे दोनों जने का यह घरा मा कुछ नहीं है। अगर यह घर से तोहरे दोनों जने के कुछ मिली, तो है खाली खाली बर्बादी। तोहारी मौत हुई, मौत। जय हनुमान ज्ञान गुण सागर। जय कपीस तीनों लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा महावीर। बस, बस, बहुत ही भय। हाँ, तुहैं का लागत बाटे, हम हनुमान चालीसा नाहीं आवत है? हमें पूरा आवत है। हाँ, नहीं तो अब तू ही हमें सिखैबू कि हम हनुमान चालीसा कैसे पढ़े के चाही? चली जाओ यहाँ से, यहाँ से चली जाओ, नहीं जानत नहीं बाटू। मारे तो आए रहन का, लेकिन मार का खतम कइ देब हम तुहैं। हाँ, जौन चुड़ैल का जिंदगी बचल कुचल बाटे ना, उहो खतम होइ जाई, खल्लास होइ जाई, खल्लास। देखत बाटू हाथ हम का बाटे, तुमसे हम डेरा। काहे बकललवन घतनी बात करत बाटो गिरधारी जी? अरे ओकर हथवा नहीं देखते हो, अगर ई हथवा से पकड़ लिहिस गटइया दबाई दी, टटिया होइ जाबा तू हमहू। तू तो अपने संघरी संघरी हमहू मारे लपटियानी बाटो दादा। अच्छा ठीक बाटे, एक काम करो, जौन हम करे आए रहन तवन तू कइ दियो। हमरे मेहरारू के मार दियो, मारी जान से मार दियो हमरे मेहरारू के। कम से कम हमरे पुलिस के हाथे लागत तो बची जाबी। हाँ, का हुई? चुड़ैल मारिस, शैतान मारिस, ये हुई गौवा मा। हाँ, नहीं तो कहीं मर्दे मारिस, मर्दे मारिस। हम नाई मारबी ना, तू ही मार दियो। लिया हमारे काम ही आसान कइ दियो। जतना कहबू उतना बलि देबै हम तुहे मुर्गा के। बकरा कहबू बकरा को बलि देबै। आ एक बलि तो यही कहित बाटे, हमरे मेहरारू का मार दियो, जान से मार दियो। अगर आज तू हमरे मेहरारू के मार दियो, त बिहान के तुहे हम जवन चाहबू तवन चढ़ावा चढ़ाइबे, जानियो? और हाँ, अगर हमरे मेहरारू के नाई मारियो, आ खाली खाली शोर शराबा यहाँ केहू त तांत्रिक बोलाई का तुहे हम बन्हुआई देबै। छोड़बे नाई तुहे, हम बहुत जल्लाद हन। तू चुड़ैल होबू, हम शैतानी के दादा हुई। अच्छा, हम्मे धमकी? ई धमकी तुहे तोहरे लिए बहुत भारी परी। जहाँ तक हम्मे याद है, तोहरे लोग ये बहिन ये बतुआत ही रहे कि तोहरे एक ठू बेटवा है। अपने जनवा का फिकरी नाई है, त का अपने बेटवा के जनवा का फिकरी नाई है? नाई है। बेटउआ? का किहो हमरे बेटउआ के साथे? हाँ? हमरे बेटउआ के संगरी किहो का? देखो, तू जवन चाहत है तवन ही करो, लेकिन हमरे बेटउआ के ना यह बीच में ना सौनो। हमरे बेटउआ के कसूरी का उतावा ही छोटी का है, छोटी। क्या गिरधारी जी, गिरधारी जी, मारे वारे का करो कैंसिल। गिरधारी जी, बादी में मार दिया बाबू। अगर बेटउआ के जनवा चला जाई त का होई गिरधारी जी, का होई? देखा चुड़ैल जी, हम तोहर बिगाड़े का हन, हमरा पीछे काहे पड़ी हौ? तुहरे पीछे हम काहे पड़ब? तुहरे पीछे त अब तुहरी घरे वाले पड़ी हैं। देखे चाहत है? ले दिया। एक बूंद पानी खातिर तरसाई दिया दिहा भतारी काटिनी। हाँ, अरे एन्हनी के राज पाट ऐसे जे चली ना, त तरसावत ही बहिन बिहान के मारी दी है मारी। तलवार? कौने के टपकावे कोशिश करत रहे रे गिरधरिया? हाँ? ललकी की दखिनहिया का है? अरे माता दाई, अरे माता दा, गोहार लगाओ, गोहार लगाओ दादा। हम तो तुहे कम्मई समझे रहन, लेकिन नाई जानत रहन तू इतना बढ़ चढ़ी का है हमारे भतीजा। हम बोलाई थी बाटे तोहरे महतारी का, सुनाई थी बाटे तोहारी कहानी। अब तुहे याद यही है तोहार नानी, गंगाराम का मेहरारू। रुक जाओ तही चुरू कइपू। ए भौजी, कहाँ बाटी हो? सुतत हा, जागत हा? ए भौजी। ले, ई बुआ त कुल खियला उल्टा कइ दिस दादा। पहिले चुड़ैलिया, अब बुआवा, एन्हरे त मिलि के हमनी का मामला पे। मामला पे नाहीं गिरधारी जी, पानी फेर दिहे हुए पलाने पे, पलाने पे। गलती होइ गई अम्मा, गलती होइ गई। आज के बाद अपने मेहरारू कष्ट नाई देबै। ए अम्मा, हमारी मेहरारू जितना कष्ट सहिया, ओकर डबल हम सहब। अम्मा रे, आज छोड़ दे, आगे से जब बियम पानी चली त पूरा हम पाइप वाइप ढोइबे अम्मा, फैलैबो करब, बटोरबो करब, लेकिन आज छोड़ दे अम्मा, गलती होइ गई, नाई गई, यानी ध्यान नाई रहि गए रहा। अरे हमार दादा, ई गलतिया तो हमसे अब बाटा दादा, हमसे पैदा हम किया हन, सबसे बड़ी गलती रही पाले पोसे हयन। अरे दादा, ई तो और बड़ी गलती होई काय। ई घर में राखे हन नल्लवन घतनी खात पियत हौ, और ये ठिलाती हौ, ना काम कई ना काज कई, दुश्मन अनाज कई। एक ठो हौ बोंडी आई है तोहरे लोगन का साइड लेती है, जैसे लागत है बेटवा होई का तोहरे लोग निहाल करत हौ। ना घर के काम करो, ना बाहरे के काम करो, ना रुपया कमाई के लावा, कुल हमरे पतोहियन के माथे लिखा है, लिखा है कि उहै कुली करे। मानित है अपने पतोहियन के त मानत जानत है अम्मा, हमहू मानित है, लेकिन एकर ई मतलब नाई बाटे त एको बेरी हम माफ नाई करबे। अम्मा, एक बेरी माफ कइ दे, आइंदा जैसन हमसे गलती होई ना त तुअरी चप्पल हमार थोबड़ा मार के बजाई दिहे अम्मा, लेकिन आज छोड़ दे, छोड़ दे ओ महतारी, छोड़ दे। करिया बिरंदरवा कहाँ भागत जाती बाटे? ऐसा नहीं लागत है जैसा भूत ऊत देख लिए है ये सारे। हमरे रहिया मइकी हटी जाओ, नाहीं त जवन भुतवा दिया का हम भागित बाटे, उ देख लिया बा ना, त तोहारी पैंट गीला होई जाई, याद ही रख्यौ। ए गिरधारी भैया, हटा रही में की, हटा, हमा भागे दियो, हटा, राह छक का बैठा हो ना, अपना दुई मुंगरा मारी खाबा, हमहू के मार खवइबा। तुहैं का लागति बाटे, का लागति बाटे? हम अगर मारी खाबे, तू बची जाबो, बची नाही, तू तो गलतिया किया, कुकरमवा तू किया हऊ, तू मारी खाबे आज भाव बराबर। अच्छा, अरे तो भागत ही आखिर कैसे है? कहूँ मेहरारुआ झगड़ा तो नहीं किया, मारे दौड़त की तू का तोर मेहरारुआ? मेहरारू डराबा सरऊ, त कत्थू में नहीं रहबो, जाना? ए, नहीं तो। देखत है, हम ललकानी के अपने गोड़ा के धूरी नहीं समझित बाटे। ए, नहीं तो हम मार पइहा हुए। मतलब नहीं मेहरारू डराते हो। नहीं, डरा तोहरे लोगनी घतन कायरी मनई। हम काहे डराई, हम त सियरी हन, सियरी। हमारी माई हम बचपने से कही का पाली हैं कि हमारी गिरधारी बेटवा सियरी है। हम केहू से नहीं डराते हैं, चाहे कौनो बाप एक सियरनी काहे ना हुए। यार, जवन बीरेंद्र तू डराई के भागत बाटा और जिंदगिया भर तुहैं भागे के परी, जिंदगिया भर। आज हमरे कहे पर रुक जाबो जाऊ, त तू बची जाबो। आ जवन तू हम्मे कहत बाटे मारी खाई का, केहू के पिछवाड़ा में बूती नाई, हम उंगली छुआई दी, खास कई का ललकानी के। अच्छा, मतलब कौनो बापे का बिटिया शेरनी जवानी है, तुहैं मारी नाई पाई, तुहैं ऐसन लागत है भैया? और नाही त का, तोका का लागत हम बड़ी बड़ी हाकित है? नाही, हम झूठ नाई बोलित है, केहू के बापे के बिटिया में दम नाई बाटे, जवानी हम मारी हाँ। तोका का लागत है भैया? हाँ? गंगाराम का बिटिया का दम नाई बाटे, तोका मारिया का? गंगाराम का बिटिया नाई शेरनी हुए, शेरनी? का कहे के मतलब बा तोरे बाटे? हाँ? ए बेटा बीरंदारी, अगर यह कुकुरा के पकड़ लेबा ना, त जतना यका मारब, ओकर आधा तुहैं मारब, याद ही रख्यौ। अगर यका तू पकड़ लिया, त तुहैं कम मारब। हाँ, त अम्मा अपने बात से पीछे ना हटे। अम्मा, अरे दादा, ते पहिला काहे नहीं बताया रे? भगचोन्हरा, पहिला काहे नहीं बताया कि अम्मा आवत ही तोरे पीछवा? अब देखा सारी अपना डूबी, हमहू के लिए है डूबी। देखी, ते मार खाती रहे त अकेला मार खाई जा, कौन जरूरी है भाईवा की हिमिसाउन? हे अम्मा, यह है बिरंदरवा हमरे पीछवा, यह है। मार अम्मा मार, यार कस के मारा सारी का, बड़ा बदतमीज होइगा है सारी। ये भैया, अबहिन तक तू बूझे नाई। जानत बाटे अम्मा गुस्सा काहे लागी बाटे? काहे कि तोहारी पक्ष बहुत ज्यादा बुआ लेती रही। आ जानत है बुआ के बतिया पर खुनवा खौल उठत बाटे अम्मा के। आ तुहैं लागत है बुआ तोहार वाली करिहैं त तू बची जाबो? नाई भैया, अउर तू फंसी जाबो। काहे कि अम्मा जब गुस्सा में आवती है ना, त जमीनिया काँपि जाती है, त तू नाई काँपबा ओ भला भाई। बड़ा भतीजवा भतीजवा करती रही नगिनिया, नगिनिया आई के हमरे घरे विष फैलावती हैं, विष खाली खाली जहरी घोरती बाटी हमनी का जिंदगिया में। तू ही किया हुआ बा चुगली बसे, तबे आए बाटी नगिनिया हमरे घरा। और ये कहती बाटी पतोहिया कुली करा, पतोहिया कुल जिम्मा का है, पतोहिया कुल जिम्मा है। खात तोहरे लोग नाई हो, डारती नाई हो, तोह लगन का मुँह पियती नाई बाटे। खात तोहरा लोग एक एक थरिया है, त कमावा त हमार पतोहिया कराई खाली, ओकरे नामे लिखा बाटे, उहै काम करी। अरे लेकिन भाई का बाटे, ते हम्मे काहे मारे खाती आवत है? अगर बुआ हमार वाली कह दिन तब बुआ थोड़ी ना हम गए रहन कहे कि हमार वाली करो बुआ। ए अम्मा जाई का बुआ से पूछ, बुआ काहे हमार वाली किहिन? ते हम्मे काहे मरबे? अम्मा मार, मारे खोता तो का वीरेंद्रवा का मारी, हम्मे काहे मरबे? ए भैया, हम एक ठो बात तुमसे कहित है, शेरनी शेरनी होती है, चाहे वो गंगा राम के बिटिया हुए आ चाहे हलवैया के बिटियावा हुए, शेरनी ना शेरनिया रही हर वक्त हमेशा। मार अम्मा मारी, पहले भैया का मारी दुई सोटा, फिर हम्मे एक सोटा मारी, फिर भैया का चार सोटा मार, फिर हम्मे दुई सोटा मारी, फिर भैया का आठ मार, हम्मे चार ही मारी। मार अम्मा, लेकिन याद है मारे भैया का, काहे कि भैया का हम पकड़े हैं। का कहती बाटे तोरे भैया के आधा मारी? अरे नाही अम्मा, तहूँ है गलत सुनत बाटे। हे अम्मा, जितना भैया के मारिया, ओकर आधा हम्मे मारी, हम्मे आधा मारिया, जाने? चल, अब ईमानदारी से आगे आवा हमरे, आगे आवा, नहीं ती जानत ही नहीं बाटा, जितना सोचे हन मारे को ओकर डबल मारब। संकोच ना करो ये हमार भैया, अबहिन जब अम्मा बुलावत ही प्यार से चला जाबा त कम मरी है, नहीं बचपना में याद बाटे, जितने भागत रहे उतने पिटती रहे हो। हाँ, नहीं तो। अरे हमार दादा, बुआ, ए बुआ। हमार बच्चा लोग, ई का होइगा दादा, ई का होइगा, का होइगा दादा, ई के मारिस तोहरे लोगनी का? खुनवा बहत बाटे दादा, ई खुनवा बहत बाटे, के मारिस या गिरधारी, के मारी? बोल, अब कर शिकायत नगिनियों से, कर शिकायत। आई का कुंडली में हमरे गलटिया के बैठी है फेटरी नियौ। आई गई बुढ़ापा में न जिए दीहैं दादा भौजाई का सुकून से। बुढ़ापा आई है खाए हमनी का। तबे तो हमरे पतोहियन का बुरा लागत ही रहा जब चंपा बसंतिया तनिका ऊंच नीच करत रही हरकतिया। आज हम्मै थाह लागी नंद कौनो नीक चीज होती नाई है, फिर थमनस तो रहा ही न जानती। बोल बोल, कस कै बोल, आ चिल्लाए चिल्लाए रोई रोई बताओ, नाई बताई बताही जोरू का पूत त अउरी मारब, एतना मारब, एतना मारब त कि तहार पिछवाड़ा कितना सी हम ढिलवाई देबे, जानी जाए। बहुत तोहरे चर्बी चढ़ा बाटै ना, घर में एक ठो नानी के लइके आ रहा, कमी रहा, हाँ, कमी रहा कि अब बुआ वाली करे लागे हो। हे बुआ, बुआ तू यहाँ लफड़ा में ना पड़ा बुआ, हमरे अम्मा के बहुत जोर गुस्सा आया है बुआ, अगर तुहैं मार दिहैं तो कैसा काम चली? जा बुआ जा, भाग जा, ए बुआ जा, भाग जा, अम्मा से दूर रहा बुआ, हमरे अम्मा के अबहिन नक नक गुस्सा बाटै, गुस्सा, गुस्सा में आए के तुहूँ को मार दिहैं तोहरा मूड़ फूट जाई। ए भौजाई, भौजाई, हमार बतिया गांठ बांध के रख लिया। पैदा किया हो तो एकरी मतलब नाई बाटे कि तोहारी हक है बेटवन का पीटे का। जवान जुहानी बेटवा, उन्हन का जवान जवानी लइके तू उन्हन का मारत बाटू, उन्हन के दिल पर का बीतत होई, हाँ? मने उन्हन का करियाजा फाटी जात होई भीतरी भीतर। अच्छा, करियाजा फाटी जात बाटे त लई आवा सुइया धगवा, डॉक्टराइन तक करब, लाई का सी दिया करियाजावा, हाँ? फाटी गा त सिलाई कई दे सिलाई, अभी कढ़ैया कई दिहौ, बुआ वाला मोहरिया लगाई दिहौ। माई हम होई वन्हन का, लेकिन बड़की माई तू बनी बाटिउ। बुआ हुआ, बुआ घतनी रहा। न जे हमरे गुस्सा आई ना, त मार जौन मुँह बिदुअरे हयू, तहारी मुँह बटोरी के हम रख देब हमेशा, हमेशा के लिए। या नहीं तब अठिलाई, अठिलाई खाली बोले आवत बाटै। बेटउए तोहारी इज्जत अगर नाई करतीन ना, त अबली की इहे बेटउए हमरे कहे पे तुहैं छुआई देतीन। एतना मरतीन, एतना मरतीन कि का बताई, लेकिन इज्जत करत हिन। एन्हरे इज्जत करत हिन, एन्हरे चुप रहे, लेकिन भौजी हम नाई चुप रहब, याद रहे, याद रहे। नाई हम याद नाई रहबा, भुलाई जाओ तू हम्मै। हमरे कहे के मतलब बाटे कि याद ही रख्या भौजी, एन्हरे तुहैं इज्जत दियत हैं, हम नाई दियबै। हमरे भतीजवन का जब मारबू त हमहू तुहैं मारब। तुहैं लागत है हमार पतोहिया अइसन हुआई दी हैं? हम बेटवा नाई पाले हानी, हम सियरी नाई पाले हन, हम सियरनी पाले हन, सियरनी। एक बेरी इहे बतिया हमरे पतोहियन के अगवा तू कह के देखाई दिया। मोटकी ललकी दखिनाही, कहाँ आव रे? हे आवा, हे आवा, ये बुआ तोहर कुछ कहै चाहत ही। का भा सासू अम्मा? हाँ सासू अम्मा, का करत बोलाए हयो? जा हमार सासू अम्मा, इतना नीक त हम सीरियल देखत रहन, तू बोलाई दिही, वह डिस्टर्ब खाली कई दिया हयो। का भा सासू अम्मा, का भा? कौनो समस्या बाटे तुहैं का? सासू अम्मा, कुछ हुआ त बेझिझक बोला। माई तुहैं सीरियल का पड़ा बाटे नानी लोग, हइया जवनी तोहार बुआ हई, दिन दहाड़े धमकी देती बाटी, कहती हैं हम तुहैं मारब भौजी, तोहार बेटउआ तुहैं नाई मार सकत है, लेकिन हम तुहैं मार सकित बाटे। बोला रे पतोहिया, बोला कुछ हमरे ओरी से। यानी कई लोग का बोली, हाँ, हलवाई का बिटिया लोग। यहाँ हलवा बनावे के काम ही नाई होत है, मिठाई बनावे के काम ही नाई होत है, ना खाई का। यहाँ से चली जाओ, नाई ती जानी जायो जानी। तोहरे लगन के हम जानी लई लेब। वाह हमार बुआ वाह, आज पहली बार ही हमें मालूम चला है कि बुआ तोहरे घटन इंसान जवन की आई का खाली खाली हुज्जत करत है, हुज्जत। ये तोहर हक का बनत बाटे, हमार जानी लिया कि हमरे बूढ़ा के जानी लिया, हक का बनत बाटे? बियाह शादी होई गा, तोहरे घर दुआरे, तोहरे लड़के पड़े कहीं, तू आपन देखव ना भाई, आपन देखव जाई का। खाली खाली डिस्टर्ब करत है, डिस्टर्ब। हाँ, नहीं तो यहाँ पूरी जिंदगी डिस्टर्ब होई पड़ा है। आया ना हूँ, है तनी बस सीरियल देखव, उहो में नहीं सकूनी। का बूढ़ा टूढ़ा, का? बूढ़ा टूढ़ा, तोरे बुढ़िया कितना बूढ़ी तब नाई है। हमरे बुढ़िया कितना बूढ़ी नाई है, लेकिन इतना याद ही रखो, तुम्हारी हड्डी गोड्डी हाय हाय करी जहाँ मन सब पंगा लेबो। सुनियो, सुनियो कि नाई? ना सुनिया हुआ, त फिर से दोहरुआई दी बतिया। हाय हाय हड्डी गोड्डी करी, भगवान का वास्ते हमरे घर का मामला में इंटरफियर करब ना, नाई त फिर जान जाए और टंगरी टूट जाई टंगरी। का मुँह बाय ताकत ही, हमें नाई अम्मा मारी है सोटवा से, हमें चप्पलवा से मारी है, लेकिन तनिक भर बचा नाई त अखिया में लागत, यही के नाते हम रोइत बाटा भल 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 कि अम्मा हमार बचाई का नाई, हमें मारी मुड़ा मारे होती, दहिया मारे होती तो नीक रहत। अखिया मारी हमारे अम्मा। हाँ दहिजरू का दमदू, तोहार आँख त फुटतै बाटै ना चप्पल के मारे। यह डंडवा, यह डंडवा ना घुसियर देबो ही अखिया में ढेरी हमसे जब बहसी करबाओ तब। अबहिन यक्का यक्का मारे हन, तू खुदे कहे हया। जब गिरधारी का दुई मारे तो हम्मा एक मारे, और गिरधारी का चार मारे तो हम्मा दुई मारे। अबहिन गिरधारी का यक्का लागी है। सोचा अब्बे, तू सोटा के मारी खाई का कौन हालत होई तोहार, जो चप्पल मारी है, ई हालत दादा। मानित वाकित है जानियो। बिरंदरी, तू अपने आप के इतना इम्पोर्टेंट ना बनावा हो, हम तुहई ताकबी। हाँ, हम त बुआ ताकित बाटे। दूसरे के मुहारा दुआरे खड़ी होई का, दूसरे के घरे आई का, बैठ का, दूसरे के हाथे के बनल खाना खाई का, और त और दूसरे के धमकिया दियती। मानित है तोहरन के हाथे के बनल खाना खाइत है, लेकिन खानवा खाइत बाटे अपने भयवा के रुपयवा के। हमरे भयवा के खेतवा में की अंजय आवत है, उहे खाइत है। अब भयवा का जमीन जायदाद, मतलब हमार जमीन जायदाद, हम्मे ढेरी ना उकसायब, नहीं कि हम जाब केस करब, आधा जमीनिया जायदादवा लई लेब, फिर तोहरे लोगिन ना ताली और थाली बजायब, और कुछ ऑप्शन ही नहीं रही चाहिए। आहाहाहा, ये हमार सासू अम्मा, अबहीं नहीं आई कुल बतिया समझ मा। मतलब मेटरवा कुल बाटे खेतवा जमीनिया जायदादिया घरा का। सासू अम्मा, अब तो हिस्सा लागी हिस्सा तोहरे नंदिया का। अरे दादा, तब तो बाची का। देखम भेली फोरा पर चुरकुसनी होई जाई रे ददाई। यहाँ ये निकल गन का हिस्सा, वहाँ हमरे नंदिया निकल हिस्सा। तब तो हमन के हाथ हम जीरा भुट्टा भेली आई हमार सासू अम्मा। तुहैं का लागति बाटे? का लागति बाटे हम बेवकूफ हन? ये हमार दादा हमें बेवकूफ पैदा किहे हैं, हाँ? न गंगाराम बेवकूफ ही रहे, आ न हम बेवकूफ हन। तोहरे लोगन का छाती से जवन कला आवत बाटे ना, ओकरी डबल हम कई का छोड़ी बैठी हन। हाँ, नहीं तो ई जवन जमीन या जायदाद में हिस्सा लिया तोहरे लोगन का प्लानिंग बाटे, हमार बुढ़वा कुल जमीनिया जायदादवा कई दिया बाटे हमरे नामे, हमरे नामे। तोहरे पिछुआड़म बूत ही नाई बाटे कि तू अपने भतीजवन का हिस्सा दवाई दियो या खुदई हिस्सा लई लियो। अरे जाओ, जाओ, तोहरे घटन हम 36 लोगन का देखे हैं यानी। अब 32 से तो निपटे हैं यानी, बाकी बचे चार, चारन का तो निपटाई दिहा हैं हम ऐसा, हम ऐसा करी। देखा मोटका ललका दखिनहा, और हमारे भौजी, चारों जनी ना जकरे दम पे फूलती बाटी, उहे हमारे भयवा मुनीराम। अगर वका हम गएन कहेन तोहरे लोग ई अइसन अइसन खेला घरम करत हियो, मर्दन के तोहरे लोग गुलाम समझे हियो, आ मेहरारू होए होए रानी महारानी बनत बाटियो, त देखे हमारे भयवा का करी। ए हमारे बुआ, सौ बात का एक बात, जब राजा घरा की हमारी अदमिया बाटे, हमार बुढ़वा बाटे, त जाहिर सी बात है हमरे रनिये रहबे ना। बुआ हो, नौकरानी त रहबी नाही। आ का रे पतोहिया, अइसन मनई का समझावे मतलब बाटे भैंस के आगे बीन बजावा, भैंस के आगे। अम्मा, हे अम्मा, तब त हमहू राजा हुअब, तब त हमारी मेहररुआ रानी है, दखिनहिया कि नाई रे अम्मा? हमें त मालूमे नाई रहा। अरे त लतखरऊ चुपाई जा, नाई त जतना गिरधरिया के मारब, ओतना ही तुहू के मारब, गिना भी नाई कई लाठी लागी, जानियो। ए अम्मा, मजाक करत रहन, मजाक। हमारी मेहररुआ रानी महारानी रहा, हम नौकरवे सही, हम तो जुअरू के गुलाम बन के रहब हो। हेलो हमारे प्यारे प्यारे बहनी लोगे, प्यारे प्यारे भैया लोगे, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो, अपने घर पे होबो और मारे कुल खुश होबो। हाँ बहनी लोग, भैया लोग, आप सब बहुत ज्यादा खुश रहो, बस यह हमार प्रार्थना बाटे। ए मटकी पतोहिया, बोल न माँ, बोल, बोल, आज हमहू बोलब तोरे साथे साथे। संगीता विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके भी शुक्रिया। कैफ अंसारी जी, आपके धन्यवाद। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। साधना मिश्रा जी, आपके शुक्रिया। संजू राजा विकास जी, आपके भी शुक्रिया। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। दीपा मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much। Shailesh जी, आपके शुक्रिया। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। पूजा यादव जी, आपके धन्यवाद। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया बहनी लोग, भैया लोग। पूजा वर्मा जी, आपके शुक्रिया। साहिबा जी, आपके भी शुक्रिया। अनीता चौधरी जी, आपके धन्यवाद। दुर्गावती जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। मधु पांडे जी, आपके धन्यवाद। शिव शंकर जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके धन्यवाद। आरती जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। मीनू देवी जी, आपके शुक्रिया। आदित्य यादव जी, आपके धन्यवाद। जीत बंधन कुमार जी, आपके शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। शालिनी सिंह जी, आपके शुक्रिया। सोनू खान जी, आपके भी शुक्रिया। राजेश कुमार जी, आपके धन्यवाद। सौरभ मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, एतने रहा कमेंट वाला नाम, जौन की वीडियो में बोल दिए हमार बड़की जीजी और हमरे सब लोग। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कही जाई कि चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के शेयर करा जावा जाए और लाइक करा जावा जाए वीडियो के, और हाँ, बेल आइकन दबाई दिया जावा जाए। और हाँ, एक चीज और, प्यारा प्यारा कमेंट करे के आप सब ना भुलावा जावा जाए, बिल्कुल ना भुलावा जावा जाए। जेकर जेकर नाम आज नाई बोले गया बाटा, उनका उनका नाम अगले वीडियो में बोली जाई। तो वीडियो ध्यान से देखो, लगातार वीडियो देखो। हाँ बहिनी लोग, भैया लोग, बस आज के लिए इतना ही। आप सब खुश रहो, हंसत खेलत रहो और बहुत खुश रहो। ठीक है बहिनी लोग, भैया लोग, टाटा, बाय बाय, गुड मॉर्निंग।